आयो रे माँ। ए भैंसिया रे, हथिया रे। दबाए दबाए धरे रहीन, अलगाई गइन। अलगाए के बाद छटक्का मारत हईन चारी ओर, पिन लगाए घूमत हईन। जिंदगी भर हम्मे खटाए खटाए मारिन नाई, आदमी हमार कमात रहा, कुल दबाए दबाए धए लेहिन। और खेती में जौन निकरे बचाए बचाए धरे रही, कुल बेच बाच के, कहूँ से मंगाए ले, खादी के चाही, और पानी के चाही, और दर दवाई के चाही, और जितना कुल खेते में होए बिचार, कुल दबाए दबाए धए लीन है, कुल अलगाए लीन। हम्मे अलगे करी, न कुछ गाँव से बर्तन दे आई, न कुछ दे आई। अब हम का करी, सारी कमाई जिंदगी भर हलोर लीन, हमरे चार ठे लड़िका, हम काव खियाई, काव पहिराई, समझ में ना आवत। चलिए ना, लोग को पानी आ रही है, हिस्सा में तो भैंस मिली बाटे, ना टकर टकर ताकत है। ले रे, खा बा। बजा फिर भाई, वो चले जाए। उठ रे, उठ, उठ। एने पापा इन बंटवारा कर लें, संतोष ना बा। भैंस लागत बा, और गाभिन भैंस रही लाई लिए, जौन लागत बा ओके हम्मे दे दी। 2 महीना लागी और का लागी, उनका तो एक महीना में बच्चा दे देई। चोराए चोराए घियो धरे रही, दूध दही ना गाँव से दे। माँ तो एकदम जान खिसियाई बा, हम कौन उपाय लगाई? भैया भूख लाग बा, खाना खाबा? अब भैरव का खाना कौन खियावत है ना? कतो जिन जा ना। चली तनके का करी, हम जान छोटका गइन का कोयर ओर में रह के। नहीं है ना, करिहे ना, हम तो न करब, काहे करी? हमका देहे हन का कुछ? कहिहे तू लई लूहू, तू लई लूहू, बड़ी हऊ। चलत है हमहू बैठब। ए बिट्टी, बिट्टी, हाँ। यहाँ आवा। हाँ। आवा बैठा। का खात हऊ? दाना। हाँ, खाए ला। कनिया भुजाए के लाए रहे हमने। हाँ, ठीक करू, खाए ला। आ सुना। पापड़वा में मिर्चो डाली कि ना? ना, मिर्चा जिन डालो। अच्छा। हाँ, अरे कहाँ गई तोहरे चाची? हाँ, वो बैठी है। बैठी हैं? बैठे दा। सुना। जाए वही घास भूसा करें। अलगाए अलगाए बहुत छटकी रही न। अबे समझ में आई, हम बड़ी आई, हमें केहू डर ना है बा। तनको टेंशन मत लिहो, ठीक है बिट्टी? सुना, हम जात है ना, दूध वूध रखे हुए हैं ना? अबहिन ले आइब, एक गिलास तू पी लू, एक गिलास हम पी लेबै। हम ना पीबे। तू न पीबू? नहीं। जाए दे, जब खाए पिए के मन कही बताऊ। हम दूध खाबे ना का करब। घर में बैठी रही है, घासी पाती के जइहे, धीरे से ले आए के पी लेबा। अब बिट्टी जा कुछ चटपटा बढ़िया बनावा, खाए पी जाए। और देख देख जरे। रोज रोज बनाई? पागल हऊ, अब तक तो छोटकी बनाए बनाए खियाए सी तो बात सही हऊ। अब तक वो बनाए बनाए खियाए से, अब तनकी भे, अब तू इतनी बड़ी हो गई, उहे तो हम लखत रहे। तनकी बड़ी हो तू, तब हम अलगाई, तब तू बनौतू, आ हम आपन ऐसे बैठी रही, त आपन तनकी खाई पीत आराम से, तनकी मोटाए उटाए जाई तनकी और। दाना चबा? दाना चबाए मोटावे पगलो? नहीं। जाना सुना, हम दाना उना नहीं खाबे ने। हम जाते तनकी घरे में बैठा। आ चला तू कुछ बढ़िया बनावा। घरे में जिन बैठा, बाहर में बैठा, तुमने सब देखे। अरे अब बैठी न लगाई कहीं। घर के देखे, देखे छोटका तो है। अब ले मऊ बहरे बहरे बहुत किहे। अब घर ही में रहबे, घर ही में रह तनकी और गोराए ओराए जाबे। तनकी गोर और हो जाबे। बुढ़ापन का करू गोराए के? पागल हो, अब इतनी बूढ़ ना हो गई बिट्टी, ऐसे मत कहा करा, समझू, ऐसे बोला मत करा। जे सुने ओके बुरा लागे। जाए दा, गए हैं, हम्मे का करे बा, हम्मे कहा फिर कान्हे पिन लगावा, पिन। जा, चलत है घरे में, देखत है का धरे हैं, कहाँ का धरे हैं। बाटी ना चली तब इनकर इंक्वायरी कई गई तब। जा। आवा। हे बिट्टी, अरे, ये का करत हो? का भया? नहीं, झाड़ू, अपनी ओर झाड़ू मारा करा। अइहाँ पर मरी है, तू हर जानत हो, तुहारे हर बहन है। अरे, भुलाइ गए, हम कहे कि ला बटो। नहीं, ये मेड़ है। यहीं से वहाँ झाड़ू मार ले, अरे यार, उनका छोट छोट लड़कियन है ना, अपन गंधमावत ही ना, अपन साफ करी है। हे मम्मी, यहाँ बड़ा निक निक बिंदी रखे हैं। देखा उनका जौन कौन है? अरे बुआ, उनको बम्बई भिजवाए, तोका ना भिजवा रही है? नहीं, हमने ना भिजवाए रही है। देखा? हाँ। जो तोका निक लागे ला, ये निक लागे वाला। चोरा। एकदम ठीक बा। उठा के धइ ले बस। और रहा दिन करी धइ ले। ये लिपस्टिकिया नीक बा हो। ले ला। उ जिन बिंदिया ला, ई वाला जिन ला, ई वाला जिन ला। नहीं नीक बा पगली। देखा, ई वाला ले ला। अच्छा, हाँ, ई नई बा, ई अच्छा बा। और देखा, है जो पाइप बा, हला ला, जो ले ला। का कर, हेर दे, हला ला। अरे, हेरी तब, पगला। हाँ, हेरी, हेरी हम हाँ, कह दे, जाए दो, छोट छोट लड़कियन है ना, अपन कौनो फेंके हुई हैं। तब दे, मामी, ये कुल देख मेरा कि ये कुल खरीद खरीद धरी, हे ना नीक बा। ये बलवा अपन हे धरे धरे सोनवा हो। अरे, ये सोनवा बलिया, ये तो भुलाइ गे रे। खुद, खुद। अरे, हम चोराई। चैनवा की चैनवा टांगे लेके आई। कर, कर, चैनवा। ले आओ। अरे, आ न जाए रे अब्बे। ले आ जल्दी से। देखा, चैनवा की चैनवा टांगे लेके। देख ला चैन। हाँ। या बाली, अरे, वो कमाने तो मामी के देहेन उठाए, उठाए। हे, लिया, देख का का ले रे, कुल हम दई दे चैन उन पीछे चक्कर में। दे। ई रहा, हाँ। ई रहा। जाए दे, दीदी, दीदी, सिंगारी बाली खुदर ही मिलेगा। अब का हो? है। बस। अरे, हमने काम दे हैं। जाए, धई। बदली धई। अपने ही है। धई। एगो ले जाई पेटिया में धई दे। अब जा। हाँ, तो बैठा बना दे। गजब बाली। हे मम्मी, सिकड़ी। धान हम तो औती नहीं है, हम तो छुत लाग बा, धर दे। का छुत का, हमरे में का करे है? हम धर दे, धर दे। अब बताइयो जी। हम का बताइयो? हाँ। ये दे। आज तो 50-60 हजार के काम होई गए। अब बताऊ जी, अब झाड़ू ही लगाऊ, और तनकी हम जाई देखी, जाई देखी किचन में कुछ धरे उरे हैं। अरे, आई गए। चले, है, अपनी ओर चल। आई गई ना रे बाबा। वाह, ये हम जल्दी बटोरे जाना। हाँ, बटोर। ए मम्मी। चली भैया, हाँ। जा तो का खाना दे दी खाए ला। इतना कुल समझ लिया, छिटका बिटका वही। हाँ, लिया। चला खाना ना खाए ला। हाँ, मैं खाना दे दो, हम खाए वाले का करी आज अभी? आज मथुआ चाउमीन मंगवा तू और बर्गरवा, वो कब खाबू चाउमीन बर्गरवा? अब खाब ना, पैसा कमी है, चाउमीन बर्गरवा मंगाई ना, खाब ना। हाँ, बोला, ये बैठ। नमकीनिया लाए रहो, खत्म ना भे, परमलो लाए धई दू। आवत है, जैसे केहू खाए पिए ना आवे, जाके नमकीन लाए रहो, खत्म ना भे, परमलो लाए धई दू, है। पागल हो, लिया के ना खाए जाई, सिरी जाई का? ए, हमार कनवा में के का भा? जानू? माँ बलवा। मम्मी हो, तनी सिलबिटिया कहीं नहीं, ये बनवा दे तू, खराब। हाँ, बनवा दे। लिपस्टिकिया उकिया कुछ एम्मा बटवाई ना करा। ये बिंदिया उंदिया हम और ने? उठवा। और एक दिन हमें ले चले बाजारे ले आई। रबड़ लगाए रहे का भाकुल? सरेवा कहाँ गई ताए? हेम्मा, ए किचनवा अपन चैनवा टांग के चली गई। अरे मोरे माई, वो ना, कोई है दीदी? खाना दे दी, का है? घरा छोड़ के कत्तो गए हो का? के? तू। का हम घरा छोड़ के, का करे हम घरा छोड़ के जावे? हम अपन माई दिया ही बाटी, का हम घरा? तनकी गोरू ओरू कोई ना गए, तनकी चली गए, उनके बर्थडे रहा, बुलावत रही ने। हाँ। और कहीं तहीं चली आओ, घरा ना आए। अच्छा, हाँ, मैं खड़ी हुई बतियावा, हाँ, मैं। हटा का अगर ना रही का? अगर ना चाहे हमारे ना काने में के बाला बाटा, ना बिंदी बा, ना लिपस्टिक बा, ना गटई में के का हमें सुनाओ तो हम तोहर रखे है का? एस कर करा जी। ई का पहने हो? ई तो लकड़िया वाला बाटे, सदा तब का लकड़िया वाला ना तो कौन? झुमकाए था वो इतना बड़ा। हाँ। अरे हम एक के पहन रहे का? हे, हम अपन पहने, अपने पहने है या? हम अपन पहने है। हटा, हम देखब तोहार कुल। का हमारे घरे तलाशी के घुसी? नहीं, हट जाओ, हम कहे अपने घरे तलाशी लेवे जाई? नहीं, हमार नहीं, हम अपने घरे तलाशी ना लेवे देबे। काहे? अब तू ऐसे तलाशी ठीक है, तो चिल्ला तू रास्ता में। हाँ, तलाशी से हमने निकल के झगड़ा करत है। माई दिया ले, अभी जान लो, तालो चेहरा बतावत बा। का चेहरा बतावत बा? ए, चेहरा बतावत। हमने जाते ही खाना खाए, ताहे ने तलाशी लेवे जात है। इतना के ऊपर अरे, जाना चबाइला। वो जहाँ छोड़ के लग जा, दाना हमार दाना खाओ। आई है। बस ये खाना लिया बा, तनी चली खा ले। चला जाए नहीं ना। जानू? हाँ। चली खाना वाना खाए लेवे जाए, जाएगा। अरे मोरे माया। हाँ, अरे जाए, तब कुछ लेवे ना। समझू ना? चल बिट्टी। ये का है? बड़ी। अलगे आई माई ले जाए कुल करेजा में नाही ले चला, जाए ई बरी हो ना, एका धर दे, सब्जी में रोज दू दू ठे ना, दाल में डाल, तरी दू ठे चार ठे खाई जाए। धर दे। बिट्टी? हाँ। रात में खाबू दिन भर के और कुछ खाइबू? का चाउमीन वाउमीन खा के पेट भर बड़ा पिन लगाई बैठे, तोरे चेहरा तनको सिकन ना बा, हमार कुले आई है। तो तोहार है ना, हमरा चेहरा काहे सिकन रहा है? तोरे तनको मया दया ना बाटे। केथा मया? बना बना देत रहे, तो ये घुस लेत रहू, लीलत रहू। देखा से झगड़ा मत कर, तोरा काहे जलत बाटा, फुटत बाटा। नहीं, हमार खोजा तू तो ही सब चुरा, हम जाते हैं, ना काटब। जा, जा, काट दे, काहे काट दे? जे ले खून आ गया। हाँ, खून आ गया। हाँ। हम ना ले। खड़ा अंडा काटा, हमार बाप। अंडा फंडा काटे से कुछ होत ना। तो ही चुराए हो। नहीं, हम ना चुराए है। तब काटब, काटब हम, संतोष करत है। देख, ज्यादा जिद करबे ना तो चल के खेतवा तो लहसुन फसुन लगा, कुल बांट देबे। हाँ, मत बांट। तो बांट पता हुआ, तू गुच्छ ले जाबो। हाँ, हाँ। हमरा ले मुड़वा चढ़बू का? ना मुड़वा ना, तोरे हाँ। आँखियों के फोड़ ले जाबे हम। पिन लगाए। अरे, ऐसा काम हो जाते। आयो, हमार दाई दुखा, तो आई माई दिए चाल बाटे, हम कतो गए। ए बिट्टी, हाँ। अच्छा देखा, कहाँ पहले ऐसे नानी तो पहले तोड़त रहे रहा कहे ना, तने कुल करा, इसकन बनवावे पसंद ना। अब कहा था कि पिन लगाए चला तू। एक सुना पहले। गटइया में का हम चुराए है? पहले सुना, हम तोरे ऊपर विश्वास रखे रहे, जैसे तू पहले देखत रहू, वैसे अब देखबू। लेकिन हमरे इना विश्वास, तू डाकू निकल जाबू पीठ पीछे। सुन। मारा जिन, बता देत ही। अब तक तू बहुत जो गए। इधर मना कर, ऐसे ढकेल नहीं तो उलट। ए, देख, अब हट गए। संजीता, अब जलन होत है। कोई चोर है। रुक, बताइए। ए, आइबू ना जैसे कि एक दांत दे। ना, मार जला दे, हाँ, नहीं तो। हट, हट, हट। तूने अब के ना ऐसे ढकेल। हम बच्चिया को कोई ओ, ना, मार दा। दाना मत ले। एक ना देखा, तू हमार दा, हमार दा, काट दा, हाँ। हमार दा, हाँ। कैसे लेबू ना? कुल तोहार तोहार हो, तोहार हो, तोहार हो। आयो रे माँ। भले, भले, भले। चल, चला तो बात। भगवान नाइंसाफी करत ना करे। चला तो बात तू, चल। हाँ। चल, चला, जल्दी चला, चल। पटाई हो जा। चल, चला। चल बात। खोल दे, हमारे प्याज फुलल गए। हाँ, चल। हमें ढकेले से कहाँ गई? और मुँह लावे गए, यही बू। ए छोटकी। का है? चल। कहाँ चली? चल तोरा तोरे लड़ाई करे पुतारी हो, तोरे लगे तो आवत भी ढकेल दी, भाई ना संतोष बा। देख ला, छौ छौ मारे आवत हाँ? है। भाई ना संतोष बा। चल। ओए पटक के धई दे बब्बा। हाँ, चल, चल, हाँ। तोरा आज बाटब, चल करबी न तब समझ में आई तोरे। नहीं तो चल। करते ही रहू। हाँ, चल तो बताई, चल। हाँ। देख। हाँ। ई? हाँ। अब ये छे ई। हाँ। ये दुई कियारी। ई तोहार हव। ई हमार हव। ये मस रोज खाई जात रहा। और तीन कियारी हाँ। हमार हव। मतलब का है? मतलब बहुत मेहनत करे, कितना लगाए रहू कई थी। ये मत कुल उखाड़ उखाड़ रोज मसाला पीसियत रहा, तो हम का करी? ये हम ले? इहे तोहे देबे। नहीं, हम ये ले। तोहार, नहीं, नहीं दे। काहे ना दे? ए मम्मी, कौन नहीं मिला? ये दे आई तारा, ये देख ला, ये तारा, ये दे। इतना बढ़िया बाटे, ले ले तू। गुची लिया, यही में से रोज पिसात रहा, ये हमें लहसुन मिलत बाटे। हाउ प्याज। अगवा का हम खड़ी होती? अगवा हमरे मत। का करबू, हाँ। लाते लतियान बनैबू? अगवा मत खड़ी हो। ए अम्मी, हाउ लैट्रिन ये कौन मिली है? हाँ? तै का तड़बड़ तड़बड़ बोलत ही, माइक माइक बनी। चुप रह तू। चुप रह तू। हम बड़ी खोई गई। ई, ये, एक ठे ई, हाँ। एक ठे हाउ। हाँ, घसियैया। ये दुई कियारी तोहार हो। अच्छा। अब पलकी एक्को कियारी न दे। अच्छा। हम बोए है यो के अलगे से। अच्छा। मेथियाओ। हाँ, और सुना, पलकी मेथी और दुई कियारी यहाँ से, यहाँ से अगर वहर बढ़ियो पियाजी में, तो गोड़ काट ले। गोड़ काट लेबू? हाँ, काट तो ले। खा, बैठ के खाए मिली, काट ला। हाँ। कटबू तो है, खिएबू तो है। हाँ, आग ना तो पटपटाई जाऊ। हाँ? बना खियाई तो है। तोरे कबो जिंदगी में आटे नहीं जान लू, हमें जितना सतैबू नहीं आटे नहीं कबो। हाँ, नहीं आटे चल, हाँ। ते हमें न दे देबी, तोरे में से आटे नहीं। ये हमें लहसुन दे आओ, चला, हे भगवान। चला। हमें ही में इतना दिया कि हमरे इतना हो, इनकर पोटी कुछ सड़ जाए, मर जाए, गल जाए। तू चल जा, तू चल जा। मारत है भैंसिया हरदम, हाँ। मारत है। तू चल जा। मार ले तो नन, मार ले, भगवान देखी है, हाँ। तो आओ दूसरे घर, हमें भगवान इम देखो इतना दई है ना, इतना दिए तोहर ऐसे बजबजाई जाई कुल, धरे हाँ, जा, अब का यहाँ खड़ी है, अब जा बंटवारा होई गया। अब जान ली, ये दुई कियारी लहसुन, हे मम्मी। का ढकेला हे मम्मी, जाब ना। लेकिन इनके पियाजी में बड़ा निक बकला बात है। होई बकला, बकला, बकलवा हम आधा ले लेब, लेब ना। का ढकेला था? हमार खेत हो, हमार मर्जी, हम चाहे जब जाई। ए, यहाँ, बिट्टी आओ। जात है। चली। जा। जा खाए ना, जौनो बचा खाए ना, जा। खाए ना जात। जात है। बैठ बिट्टी, बैठ। बैठ, तनकी कुछ रख के बतिया होती है, जाए। बैठ, बैठ। गली तलई घसिया खा ले, चलते हो जूता अपन खराब कर दे। सुना, अब हम बताई, गए ना? हाँ, गए, गए, सुना, अब यही में से चार पेड़ लहसुन, हाँ, आवे धीरे से, का हरदम रखई है, आवे यही में से उपार के लइ जाए। और अपने में उपारू जिन अबको। जवन कहत हइन कि हमार एतना होई, रोज चार पेड़ उपारे, केतना रखई है। चली, चली हम घरे हैं। ए बिट्टी, लहसुन उपार ले। उखाड़ ला। देखा तनी आवे ना। आवे ना।